चदरिया, लहरिया लूटा ए राजा, लहरिया लूटा ए राजा। ढिंग चिका, ढिंग चिका, ढिंग चिका, हो, ढिंग चिका, ढिंग चिका। ए बाबा, कथी कही? हाँ। देख, आराम होइ गया। ओम गांजाय नमः, ओम दरुआय नमः, ओम सिगरेटाय नमः, ओम बिड़ियाय नमः, ओम अफीमाय नमः, ओम चरसाय नमः, ओम समस्त नशाय नमः, ओम गांजाय बाबा, नमः। बाबा। ओम चिलम वाले बाबा। का रे? हाँ बाबा। सरऊ तपस्या भंग कर दिया, मैं सराप दे दिया ना। नहीं बाबा, ऐसा जिन करा। तब की हमें सराप दे रहा तू, हम लड़की बन के रहे हैं और गाँव के लवंडा सारे पूरा मजा ले रहे हैं हमार। अरे तो अब की अगर सराप देब ना तो भाभी बन जाबा सुंदर के। नहीं बाबा, नहीं, हम लवंडा सही यही है। पूरा चारों ओर के लवंडा मजा लेही तोका। नहीं बाबा, ऐसा जिन करा। तपस्या करे, तपस्या में तोका जरूरी रहा बघने डालब। अरे हम कहा थे तहार चिलमी रेडी बा है। अरे तो हम कहा थे तपस्या भंग करब जरूरी रहा। अब है ना लाए तो हो भी ना हमें मारता तब। चिलम रेडी बा? हाँ। बढ़िया माल मिला है। एकदम एक नंबर माल, पीबत ना एकदम जान ला, तोका ना स्वर्ग के अप्सरा दिखाई है। कौन माल है, कहाँ वाला है? बाबा ना एकदम देसी माल, पेवर एकदम बा होमू। पिए पे नशा होवे कि नहीं? हम कहा तही एकदम नसाई जाबा। तुरंत लेके आओ, रेडी बने। हाँ, हाँ बाबा, लेके आए तुरंत हम। लेके आओ। हाँ, जाता ही। और ससुर ने जुठारा जिन, हर बार ना पहले अपने फूंक पी लेबा, ओकरे बाद फिर हमका लावत है। नहीं बाबा, तोका हमरे ऊपर भरोसा ना, हम कहाँ जुठारे थी? हाँ, तो जुठारे जिन, अब अपने जिन पिए, अगर चापलूसी करबा, हम अपने दिव्य शक्ति से अगर पहचान ले ना, तो तोका ससुर सराप दे दे, पाथर हो जाबा, पाथर। नहीं बाबा, हम जुठार उठारब ना, पहले तू पिए था तब हम पिए, तहार जुठार हम पिए थे। शाबाश साया चेला, तुम्हार तगड़ा वाला साया है, साया चेला। साया वाया पहने है ना? हाँ, हाँ। अरे बाबा, उठावा जिन, चड्ढी नाहीं पहने है। चड्ढी नाहीं पहने है? हाँ। डै ससुर, नहीं तो निशान साहब चलावत है। हाँ। साया चेला अगर तोहार नाम है, तो एकर मतलब चड्ढी नहीं पहनबे? नहीं, गड़बड़ होइ जाए ना, साया चेला मतलब साया पहने रहा खाली। सिर्फ साया? हाँ। डोरी? डोरी बा है। चल ठीक है, जा लेके आ माल। हाँ, ठीक, हम लावत और है। माल बिल्कुल सेफ फ्रेश रहे चाहिए। एकदम फ्रेश बा है। हाँ, नहीं तो का जुठार दे। नहीं, नहीं बाबा। तुरंत निकलो। हाँ, ठीक बा। जाओ, मूर्ख लड़के, सराप दे दूंगा तुमको ना, भस्म हो जाओगे। बदतमीज, भंग करते हो हमारी तपस्या। अरे, तोहका का बताई, तू तो जनता ही है, 10-20 मिलक पटाए नहीं। और आज मेला हवई, मेला में जाब, लाइन मारब 10-20 मिलक के, और नंबर उम्बर दई देबई, फिर कवन हमें टेंशन रहे। सुनत हऊ ने? खर्चा पानी मार महीना कैसे चला चले? हाँ। हाँ। ए, मेहरारू। तू के हया? हम अही ना साया बाबा। साया बाबा? हाँ, साया बाबा ही, और हमार बाबा बाटेन है चिलम बाबा। ओ ना रसियन माल हेरत बाटेन है, और तू एकदम रसियन के नाई देखात हऊ, गोर के बताए रहेन है। चला उनके लगे। कहूँ पागल ओगल त नाई है तू? केस पागल अही है? ऐसे तू जबरदस्ती मनई पकड़ के लिया जाबे? त और कहा, हम रसिए वसिए ना जाबे। तू एकदम आहू है, बाबा हमारे पगलेट है, उनका बताए देबे रसियन माल यही आई है। देखा, अगर हमार भतार जान जाए ना, तो हम के मारे, तोहरे बाबा के मारे, भुसिए उज्जर कई दे मार के। मूर्ख स्त्री, बाबा के शक्ति का अंदाजा ना तो है। सराप दे दी ना, तोहार पति भस्म हो जाए, तोहू भस्म हो जाबो। चल। ये तो लुकारी रे टहरत है का? हम चिलम हमहू पी थी। आह, बाबा के चेला ही। हम जाब ओब ना कतौ, चुम मार के जहाँ जाता है जा, हम जाती अपने घरे। हम जहाँ ना आए, हमार ही काम ही है, हेर के ना लाब लड़की, तो हमें मार नहीं बाबा, सराप दे दे, हम भस्म हो जाबे। हे देखा, बाबा का आदेश रहा, बाबा है, बाबा की नहीं रहा। बाबा का समझत हऊ है, हमारी साया देखत हऊ, हमरे साया में ओसे ज्यादा शक्ति बाटे, हम सराप दे देम, भस्म हो जाबू, दे सराप तो है। अरे नहीं बाबा, नहीं बाबा, चलते, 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 सराप और आप जिंदा। हैं? हाँ। मगर खैर, ज्यादा बकवास करत है। हाँ, देख ले तोरे बाबा के। चल। अरे बहुत बाबा देखे, लेकिन तोहरी नहीं है, ई साया वाला बाबा ना आए देखे। ये झाली झपाड़े में का जानी कहाँ लइके आवत है। देख, ये चिलम बाबा है और हम साया बाबा। चल बैठ। बाबा, बाबा उठा, सोई गए हैं लागत है। बाबा हो, ए बाबा, उठा, लाई दे। का रे, आइए रसिया से? हाँ। का रे, केस बड़ा जल्दी चला है? बाबा जी ना, ट्रेन बहुत सही समय पर रही है। ड्राइवरो एकदम बहुत सही चलाए से पता ही नहीं चला कब रसिया पहुँचे रूस और कब चला आए घरे। और हम ना वहीं सबसे ठीक देखा, नहीं लेके चला आए। हम ज्यादा घूमे टहरे ना आए। बाबा, ये बहुत हरामी हैं, जबरदस्ती पकड़ के लइके आए हैं। और चिलमिया तो अभी बुती नाहीं ने। हैं? हाँ, चिलमिया हम बराबर धौंके गए हैं ना। दोनों मिली वैसे ही लागत बाटेन हैं। चुप बदतमीज लड़की, सराप दे दूंगा। बताया ना मेरे शक्ति के बारे में का? कुल बताए बाबा, बड़ा आनाकानी करत रही है। हाँ। हाँ, आवत नाहीं रही सूरत करमी। तोका हमरे शक्ति के बारे में, अथाह शक्ति बा हमरे, तोका ज्ञान नाहीं बे। शक्ति बाटे तो झारा फूका मनई क ठीक करक, जबरदस्ती मनई क तुसे पकड़ पकड़ काउ करबे? अरे तो सराप दे देबे ना तो भसम हो जाबू, पाथर बन जाबू, ईंटे पाथर। दे सराप। हथियार कहाँ बा हमार? बाबा, रहाई दे, रहाई दे, रहाई दे, असहाय औरत आई है। हमार मनसेधू परदेस कमाता है, हमार लड़कियन रोइहीं, मैं सराप दे देबे तो। तब एक आखर ना आ जाए के? आए तब दहिजरू। तो का बोधन करत हू बाबा से? चुप रहो। साले चूतिया बनावत है। का रे? हाँ बाबा। ये रसिया गाय तो अपनी से ना बोलत बा। हाँ, तो उहाँ हम गए ना, कुल भाषा अपन सिखाए देहे, ट्रांसफर कर देहे ऐसे शक्ति से। ए का? और का? ट्रांसफार्मर कर देहे। एकदम बिल्कुल, हम ट्रांसफार्म कर देहे है। हाँ। पूरे इनके अपन भाषा बोले लागे नहीं। तोका जान तो का करे मंगाए है? कथा बदे मंगाए है। पहले चिलम पिए तो बताओ भाई। नाहीं बाबा, एक जिन पियो। पियो। ई कुल हमरे बस का नाहीं, ई कुल नाहीं पिए बाबा। हटकाओ। ई का हुआ है? अब भाई सराप दे देही तो चिलम का, तू गांजा पिए लगबू, दारू पिए लगबू, पियो। पिए का? बाबा, ई नाहीं पीत हम ई कुल। बदतमीज, दे सराप। नाहीं बाबा, नाहीं, नाहीं, नाहीं बाबा, पियत हई, पियत हई। मार दे, पियो जल्दी। कैसे पी जात बाबा? ऐसे हाथ लगाए के। पियो। तो लगावा, हम सुरकत हई। जल्दी पियो। आपन हाथ लगाओ, औरत मूर्ख औरत है। मूर्ख है, अमृत है, इसको जो पीता है अमर हो जाता है। ई बहुत तेज गन्हात बाबा, ई तो हईन पिए का, तोरे बदतमीज। शक्ति होए। पकड़ रहे का? कुछ आवत जात नाई, गन्हात बा है। एका जे पी ले ना, वो अमर हो जाए, स्वर्ग में जाए, ठीक है? अब मुद्दा प आवा। तोका जानते हो का करे बुलाए ही? का करे बुलाए हैं? हम अबकी लड़ब कौनो पार्टी से ना विधायकी वाला चुनाव। हाँ। क्लियर है? हाँ। तो तोका अपने बगली ले आए रहब। सही में? हाँ। सुने जा बात पहले। हाँ, सुनाओ। तो हमरे बगली रहबू। हाँ। तो जौन लड़किया बाटे नया नया लवंडा नए उम्र के, हाँ, हाँ, बाबा। तो वो देखिए रसियन माल, तो बढ़िया देखिए ना, देख लहरिया जाइए। अब ओट जवन है सीधा हमरे पार्टी पे ठप्पा पे ठप्पा, ठप्पा पे ठप्पा ना रे। हाँ, बिल्कुल। तब हमका काउ मिले? सुने जा, तोका ये मिले, और जहाँ थोड़ा रंग मिजाज के रही, जहाँ थोड़ा रंगबाज लौंडा रही, हाँ, हाँ। जहाँ ऑर्केस्ट्रा उस्ट्रा होत रहे, तो कहूँ नचाए देब, फिर होए पैसे के बारिश। हाँ बाबा। तब बटोर लियो अपन पैसे। बाबा, तुझे एकदम लागत पागल, हमका मूर्ख समझे हाथ गया। बताओ। अब भाई बाबा सराप देही तो कौनो कोने के ना रह जाबो। चुनाव प्रचार में ना कुल करे के पड़त है, सारा वादा। तोका हम कतौ ऑर्केस्ट्रा में नचाउ सकित है, और कतौ तोका अपने साथे लिया रहब, कतौ बॉडीगार्ड बनाए देब, और कतौ जौन लड़कियां रसियन माल दिखाए देब, कुछ भी कह सकित है। मतलब तू सब हमार जिंदगी एकदम झंड कई देहे हाथ गया। आजकल देखत ना हो बाबा, वोट लड़त हैं चारों ओर, तो हमरे से सत्ता है, मैं इनसे बनब अब। अरे। और का, तू रहबू पूरा माहौल एकदम सही बने। हाँ। सब वोट देई हैं। हे महारानी, हे, धान काटे के परल, सबके कट गवा बाटे, अपने कहिए कटे? तै के यही रे, हम तोका नाहीं जानित। नाहीं जानतू? नाहीं जानित। एक टाटा हुरत हुआ ना जानबू? नाहीं जानित, हइया से हट के चली जा, नाहीं तो झापड़ मारब ना, भाग जाबी। अबे हम मार देब हम ना। हम अबे तई नाहीं जानती, हम पिपरा पर के चुरैल ही। तो हम तोसे बड़ी चुरैल ही। हट जा, चुरैल ही। हट जा, हमसे बड़ी है तई। हाँ? जब मोटका भैंसिया अब्बे आवत है तोका कुछ आई थी। हट जा, हट जा। जाते कर चुरैल पकड़े, जाते बाबा के लगे फोन लगाओ पहले। हट जा, हट जा, हट जा हमारे सामने से। अरे। हाँ बाबा। तेनका लाया घूरस बैठी रही। तो का करी? पैर दबाओ। पकड़ के तो लिया क्या, भूख लाग बा, कुछ खिवाए देता। ए, दबाओ पैर। पहले गोड़ दबाओ बाबा के। बाबा हो, हमारा गोड़ दबवाए दे, बड़ा निक हाथ बाटे, गोर गोर बा हाथवा। हम ना रसिए के हम थक गए एकदम। भाई ससुर मारा भी के देखता है, वसूलिया गए ना, छील जाए मुँह ने। दबाओ। दबाओ बाबा, गोड़ दबाओ। बड़ी निक ससुर लाई है, सब कुछ ठीक लाई है, लेकिन एकर दांत नहीं सही बे। दाब। दबाए ताऊ। दुनौ हाथे से। चुप रह। खुरपा दांते वाला लेके आई है ससुर रसियन माल। रह दे, रुक जा, फोन आवत बा। हेलो। हाँ, हाँ। हाँ, चिलम वाले बाबा। हाँ बच्चा, बोलो। अरे, हमरे भौजी के भूत पकड़ लेहे बाटे, यू गउँवा में खेलत हइन ही, केहू सुनत ना, इन सबको मारत हइन बहुत। हाँ, तो ठीक है, आशीर्वाद दे दूंगा, सब आराम हो जाएगा। अब जल्दी देबा? हाँ, तो मोबाइल ले जाओ, उनके काने के लगे सटावा, हम मंतर मारत है हियाँ से। हाँ, ठीक बा, जात ही। हाँ, तुरंत ले जा, सटावा मोबाइल उनके काने के लगे, मंतर हम पढ़ देब ना, तुरंत आराम होए 5 मिनट में। हाँ, तो रुका बस 2 मिनट, हम जात हैं। हाँ बच्चा, हाँ, जाओ, जाओ, लेके जाओ। हाँ बाबा, पहुँची ही। पहुँच गया हो? हाँ। कौन सा गाँव, कान के पास? हाँ, सटावत ही। एकदम से सटा लो तो बताओ। हाँ, सटा दे पहला। मंत्र पढ़ी अब? हाँ। ओम, ओम दरुआय नमः, ओम गांजाय नमः, ओम सिगरेटाय नमः, ओम बिड़ियाय नमः, ओम अफीमाय नमः, ओम चरसाय नमः, ओम नमः नमः। मंत्र लग जाओ, तुरंत जल्दी से आराम हो जाए। हो गया? हाँ, हो गया। सारा मंत्र मार दे, 5 मिनट में आराम हो जाए, ठीक है? हाँ, आराम हो जाए, बताओ तो जात ही हम तब। आराम हो जाए, ओकर बाद तब बताओ हमका। ठीक बा। हाँ, रखो फोन अब। देखत हऊ बाबा शक्ति के, मोबाइल से बनाए वहाँ तक मंत्र लगाए देहे रहे। देखत बाटी तोहरे बाबा के। चुप रह। बहुत तुरंत हम देख ले, कब तुरंत बगली बैठे के हमारा औकात ना है, हमारे बहुत तुरंत बगली बैठे है। ठीक बा, अब खड़ा हो, एक मिनट बाहर खड़ा हो, एक मिनट बाहर खड़ा हो, खड़ा हो, यहाँ खड़ा हो। जा बाहर जा। बाहर जा। आए हैं रसिया से। ये मेरे भौजी का और का भा? हमें तो, मैं झारे रहन तब आवा। लात आराम ना भी, अब जाते फिर उनको लगे से बुलाए के लेके आऊ। अरे तो तुझे कहता हूँ, कौनो काम काज के बस खड़ा आँखों थे। खड़ा तही बाबा। हाँ, तो देखे रहा सुरक्षा के लिए यार बाहर। डाकू लागत हन का तोहरे पीछे बाबा? हे बाबा। का हुआ बच्चा? हमरे भौजी के जौन मोबाइल से मंतर मारा, ठीक है, नहीं चला लगे सब देखा। आराम ना भे? नहीं। चला ठीक है, अब चलते लगे झाड़ देवे ना, तुरंत आराम होए। हाँ, चला। चला, चलो, हाँ। बाबा, ये रही क्या फोन करे रही? हाँ, चलो। तमीज ना नहीं बोले कि ये रही। अरे रसिया का हिंदी नहीं आवत, चला। चल। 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 हे मेहरारू हे। का हुआ है? बाबा कौनो शक्ति उक्ति बा नहीं, तोहका बहकावत है, तू अपन नंबर हमें दे दे, हम तोहका भगा ले चलब। दहिजरी तोहिन तो पकड़ के लइके आई है, भगाए काहे लइ चलता ना, हरकत है क्या? हाँ। अरे, का काना फूसी होत रे? बाबा कुछ नहीं होत बाटे, ये तोहरे शक्ति बारे में का बतावत है, भस्म कइ देई है। कुल बता दे। हाँ। चल ठीक हम बा। डरवावत रहे का। बताएब ना? हाँ। हाँ, तो ध्यान रहे रहू। हाँ, ठीक है। नहीं, नहीं, शराब से भस्म हो जाबू। ठीक है, जौन कहीं वही सुनबै। हाँ, हाँ, आवा। ठीक है। बाबा देख ले, मैटर बहुत सीरियस बा। मैटर गंभीर लगता है बच्चा। हाँ, तो और का? बाबा, मैटर एकदम गंभीर बाटे है। आज तोहार शक्ति देखाव समय आइ गे बाटे है। तू टेंशन जिन ले, हम ससुर कुछ जाने त ना आए। हैं? तब कैसे झरबा यार बाबा तू? व्यवस्था बा ना, गूगल सब पे पूछब। गूगल से? हाँ। तू ना दो ठे नेबुआ, चाकू, अगरबत्ती और थोड़ा आग जला के लेके आवा। ठीक बा, लावत है। बैठ जाओ, बैठो। तो बिना जाने कैसे समझे इनका झरबा? रुक जा, बात करते हैं ना हम। हाँ? गूगल भूत को कैसे कंट्रोल करते हैं? कुछ आए नहीं रे। हाँ? कुछ आए नहीं आए। नेटा ही ना आए, ना है, खत्म कर दे, यहाँ देख देख पिक्चर। हला बाबा। रुक, हम करते ही बात। ले, अगरबत्ती सुलगाओ जल्दी, जला के कैसे दिखाओ। हाँ? हाँ। चिलमिया सरऊ का लेके चला आया है? चिलमिया के यही मंत्रवा लागे। ओम दरुआय नमः, ओम गाजाय नमः। यह जबान काट दे इतनी बेर से, जब मंत्र लग जाए, तुरंत सेवक का आराम हो जाए। का चिल्लात है चुड़ैल माता, बस झाड़ देते आराम हो जाए। का करे तू आऊ सेवक के ऊपर, का कमी रही बतावा? ओम, ओम मंगलम, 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 मंगलम। लगे से। हैं? ओ, जय, जय, जय चुड़ैल माता। अरे बाबा, परवा जरा दे, का छुआ? लागत ज्यादा आए के बा। और का? ओम दरुआय नमः। ओम क्लीम क्लीम इंड्रिस मिंड्रिस चंड्रुस पेंड्रिस लैंड्रिस टुंड्रिस ट्रिमेंड्रुस। या चैंड्रिस, जबान काट दे इतनी देर से, लाग जा मंतर, आराम हो जाए सेवक के। या, और 2 मिनट में आराम हो जाए, या, जबान लग जाए। या, इतनी देर से, या, ब्रह्म बाबा, जा लग जा मंतर, या। लाग बरे, हाँ? तगड़ा करे भूत पकड़े बा। तगड़ा चुड़ैल हबे की है। ए, पिपरा के तरे गए रहन बढ़ के। उ पिपरा के तरे बढ़ के चुड़ैल आइ बा। माता चुड़ैल माता, काहे का आऊ तू सेवक ऊपर? का कमी रही जौन तू आऊ? सेवक के काहे देहिया तोरत हऊ? का बर्बाद करत हऊ सेवक के? बताओ चुड़ैल माता, का कमी रही? कमी बहुत रही। बतउबू का कमी रही? एना हर साल नवरात्रि के डीजे बजवात रहे, लेकिन अबकी के नाय बजवाएन डीजे, हम नाचत रही। डीजे नाय बजवाएन? नाय बजवाएन। डीजे तो बा नाय हमरे आसपास गाँव 2-4 किलोमीटर में, ठीक है? बाबा, पुलिस रोके हैं डीजे बजावे के। हाँ, पुलिस रोके हैं, डीजे अलाउ नाय बे। थरिये बा, थरिये बजवा दे, चले? हाँ, हाँ, बजवाई दे, बजवाई दे। ए, थरिये लेके आओ, थरिये लेके आओ। लेके आओ डंडा। तोहरे आगो में तो बात शुरू करा जल्दी। रुक जाई ना, ये तो मंत्र वाली है। या क्लीम क्लीम चामुंडा, या सिंड्रुस मेंड्रुस, लग जा मंत्र, आराम हो जाए सेवक के 2 मिनट में। या इतनी भीड़ से, या ब्रह्म बाबा। ला, ला, या। ला, ला। बजा, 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 बजा। डंडा लाओ, हाथ से बाजे, डंडा लाओ। डंडा लाओ। लगाओ जल्दी, बजाओ, जल्दी बजाओ। डंडा लाओ। बजाओ। चुड़ैल माता डीजे के ज्यादा शौकीन हऊ है। हाँ, डीजे आजकल बड़का डीजे चलता हुआ है। बहुत, बहुत, बहुत शौकीन है। माता जी, हम तहार अब्बे नचबू? हाँ, हम नचब, बिंदास नचब। बाबा पकड़ा। लग रहा दिखाओ। तई का रसियन आई है, दिखाओ। बजाई? हाँ। लग आराम हो जाए। हाँ बाबा। बाबा, एक गाना गाइ देता तगाड़े। लहरिया लूटा ए राजा, मुहना पे डाल के चुनरिया, लहरिया लूटा ए राजा, लहरिया लूटा ए राजा, मुहना पे डाल के चदरिया, लहरिया लूटा ए राजा, लहरिया लूटा ए राजा। ढिंग चिका, ढिंग चिका, ढिंग चिका, ढिंग चिका, ढिंग चिका। ए बाबा, कथी कही? हाँ। देख, आराम होइ गया। बंद, बंद, आराम। हाँ, हाँ, आराम होइ गया ना? आराम, आराम होइ गया। अब आराम होइ गया? हाँ। देखा। बस करू। हाँ। अरे सरवा, तई सारे बाबा है। पहले सुना बात। हाँ। अब की बार झाड़ दे इनका। हाँ। नेबुआ, अगरबत्ती, फूल माला अब की लाग बा। हाँ। अब अगर अब की बार आवे दोबारा, हाँ। तो जानता हूँ, 5 किलो मुर्गा, जिंदा मुर्गा, 5 किलो जिंदा मुर्गा और 5 किलो मछरी बनी रहे, बनी बनान मसाला में, ठीक? और 1 गैलन दारू, देसी भट्ठैया, ठीक है? सारी व्यवस्था कहे रहू। अब की झाड़ देवे ना, पूरी जिंदगी जनम कबहू ना आए। हाँ, बिल्कुल, पूरा घरे भरे के ना आए, केहू के ना आए। हाँ। कहो बाबा, तोहर से पेटा है कि मना रहा है, उतना कुल खाए लग जाबे। पागल हो, चुरैलिया खिया जाए हो। अच्छा। रसियन माल है, तोहका कुछ पता बा? चुप रह, बैठी रह चुप मार के। कुछ समझती नहीं है ना, बोला तो तोहका बोले खरका बना। क्लियर आए ना, सब समझ गए कुल चीज? हाँ, समझ गए, पर इतना कहाँ से लाऊ भाई? बाबा हो, हे नेबुइया ना लेहे चला ना, हम ना एकर शरबत पियब। सरऊ भूत बा, मुन भूत, मंतर मारे, जबान लगाए, पी लेबा साले, तोरे भूत पकड़ ले। तू निकाल दिया ना, तो जिससे का निकाला है। अब जाने तो कुछ ना, ऐसे झूठे उतार दे है। हाँ, तो एकर लेहे चला ना। चल ठीक बा, ले ले। हाँ। है रसिकन, चलो, हमसे जाते हैं। हाँ, जा। हमसे जाते ही दिक्कत समस्या हो, फोन लगाओ, बुला लो, ठीक बा? और जौन कहे, अब की पूरा, मतलब, व्यवस्था टाइट कहे रहू। हाँ, ठीक बा, बस। हाँ। लड़का जहाँ सोवत ही नहीं, खोस दे। हाँ, जहाँ सोवत ही नहीं, खोस दे उनके मूड़े के, और भभूत लगा दे एकर। ठीक है, चला। चलो रसियन, ओए रसियन माल, चलो। चला। निकलो मोबाइल, मोबाइल। हाँ, चलो। बाबा नेबुइया कब ले लिया? अरे चल सरवा। भौजी हो, चला अब ज्यादा पेपर वेपर करे जिन जावा करे, चला आराम करे।